हे, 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 रुको, रुको तिका, के हुआ हो? आय, मने तोहरे नाई देखात बाय, बगिया मा आम रखाइत बाय। आय, धई के पेले चला आवत हौ। यक्के ठुमार ठाँय से उड़ जाबो, जाने रे हमार नाम बनवारी काका और फुलम्मा दास भैया बाय। हाँ। अब भाई यार चिल्लात हो धई के, हाँ, जान पाए तोहर अमवा हिला लीत बाय। तिका लगा तक तो पहुँचाई दिया पहले चापे हो, रुक जा, रुक जा, के हुआ उड़ाई दिया। आय, बढ़ के आ हो तू बना हो। नाव बताओ, नाव बताओ, जल्दी जल्दी नाव बताओ, नाहीं लिस्ट नोट कई के अब ठाँय से तुहें उड़ाइब, एक बार चक्का जान लियो। हाँ, पहले बताइ दीत बाय। अरे यार, का बताई, बहुत खतरनाक पहरेदार हो। हमार नाव चोखाई भैया, ये दुई जनी हुआ तिका हमरा गाँव के भौजाई। अब बहुत ज्यादा परेशान ना हुआ भैया, ही धान बैठावा रहन, थक गए, वही नाते कहन चली तिका जुड़ाए आई यार, परेशान हो तू, हम तहार आम नाई तूरब भैया। हाँ। भौजाई, आय? अच्छा, ठीक बा, ठीक बा, आओ, आओ, धीरे धीरे कदमों से आओ। हाँ, आई गयो, अब बताओ, आपन परिचय दियो बढ़िया से। हाँ, आ एक बात तिका कान खोल के सुन लियो, आम वाम तूरे कोशिश किया ना, यहाँ नाई तो फिर जान लियो। हाँ, ऐसन चपाटा मारब ना कि जहाँ से आए हो वहीं जाबो, जाने रहो। हे, बहुत ज्यादा बनेव ना, हाथे में बंदूक लेहे हो तो हमें डरवइबो धमकइबो का? आय, बहुत ज्यादा नवाब भा हो का? आय, हे चोखाई, ठीक है, जैसे कि अपने भौजाई लोग का समझाई लियो, कह दियो, हम्मे कुछ कहिहैं ना, नाई तो फिर गड़बड़ा जाए। हम, जान लियो, लेहे बाटी बंदूक, हमार काम यह बा भैया। हाँ, मने इतना दिन से सियहन पखियन, इतना बड़वार आम भाई, और तुहें पता है बगिया केकर हुए, खतरनाक आदमी क बगिया हुए, तो हमें तनिको डियर लागी नाई, जाने रहो, हाँ। नहीं, नहीं, बनवारी भैया, अरे बनवारी काका, कुछ ये कहत नाई है, तुहें परेशान ना हुए, यार, धई के तू चापे हो। हाँ, तो यही के नाते तिका बताई दिए, इन्हें कुछ हमें कहिहैं ना, अगर जुड़ा के है, बगिया के नीचे छाहा के है, ठंडी ठंडी हवा लिया के है, बढ़िया आम खा के है, पानी पिया के है, तो चुपाई मार के तोहरे सब यहीं बैठ जाओ, ठीक? यही भलाई बाय। अब अगर यक्का आम तूरे या नजर लगाए हमरे आम में, अगर हमार आम खराब है, तो फिर तू जनबो और तोहरे दोनों भौजाई जनिहैं, हाँ। नहीं, नहीं भैया, ये कुछ ना करिहैं, तू परेशान ना हुआ। और बताओ, कै रुपया पावत हो, बगिया में आम रखावत हो? खड़ा तोरी आई छिक ताई छिक करे, त जुड़ाए आहे तो जुड़ाए ले, छहाए ले, ठंड पानी पिया दिया, आम खवा दिया, बहुत ज्यादा बकवास के है ना। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, ठीक बा, ठीक बा बनवारी भैया, जैसे आपकी आज्ञा। लेकिन का बताई, बहुत तेज घाम बा भैया, वही के नाते हम कहन तिका चलो, ही जुड़ाई ली भैया। का बताई, पूरा दिन धान बैठाएन, लेकिन पानी लेके आए नाई उ सार, का बताई भैया, ई मेर ठेका लेब नाई हम। तो ठीक बा, बनवारी काका भैया के लगे आई जा, परेशान ना हुआ, तोहरा सब ठीक, बिना खवाए पियाए देह जाब नाई, चाहे जौन होई जाए। हाँ, पूछो अपने भौजी से काव खइहैं, कै आम तुरवाई बताओ। हम बहुत सोचित बा, अमवा तुरवा जो है बनवारी भैया। अभी जान लियो, कम से कम 15 आम तो देबे करो, तूर के खाई पहले, और ओकरे बाद तीन बोरा आम दे दियो, हमें सब लेके चला जाई, ठीक? हाँ। आम तो तोहरे सबका खवैबे करा, बाकी इनके सबसे बताओ कि गाँव वाले काका के नाव से हमार यूट्यूब चैनल है, सब्सक्राइब करके बेल आइकन का घंटी टाने से दबाई लिए, बताई जो टिका। हाँ भैया, तोहरे सब देखत हो गाँव वाले काका यूट्यूब चैनल पर, ठीक? सब्सक्राइब नहीं किया हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी टाने से दबा दो। बहुत मजेदार मजेदार वीडियो ये बनावत हैं। इनका नाम बनवारी काका उर्फ लम्बरदार भैया है, ठीक? तो भुलायो ना, जाने रहो। हाँ, सब्सक्राइब कर लियो और वीडियो देखो, एंजॉय करो, स्वस्थ रहो, व्यस्त रहो, मस्त रहो भैया। हाँ, तो एक काम करो, चढ़ो, चढ़ो या पहिले ओकर या बात तूरो, चंदरा पंदरा हम लाओ खाई, हमहू तोहरे सब खा। चढ़ो, चढ़ जाओ, जल्दी जल्दी चढ़ जाओ, मही चवावत नाई बाय, जिम्मेदारी हमारे बा, डराओ ना। हाँ। ठीक बा बनवारी भैया, जैसन आपके आज्ञा, बहुत निकऊ आदमी बाटे भाई। हाँ, जानी जान, मान गए आज भैया।